राम दे बहिनी, अपने मोटापा से बड़ी परेशान है ना। अरे दीदी, वो वही मा जौन है कि वही मा चैनल का कहत वही का पतंजलि रामदेव बाबा वाला, वही का देखा करो दीदी। 4 बजे से हमरी सास इतना करे लगती, शुरू हुई जात 4 बजे से ओगा। आ वही का करा करो कपालभाति, आ वही से मोटापा बहुत जल्दी कबरे कर ले। कबरे कर लई, मतलब समझे नहीं ना बच्ची। अरे दीदी, वो का कहत कि कबर कर लई, मतलब कि मोटापा जल्दी से घट जाई तुम्हारा। रामदेव बाबा वाला चैनल पतंजलि वाला देखा करो, 4 बजे से उठ के हमारी सास करे लगती, वही तना तुमहू करा करो। उटुबवा पहिया देख लीन करो, उटुबवा महिया आवत है। अच्छा ठीक है बहिनी, देखो करा करबै, बहुत मोटापा से बहिनी बहुत परेशान रही, तो का करी। दोनों बाल्टी भर लियो हाली हाली, मांजे रहो जल्दी जल्दी, मांज लियो बच्ची, औरो काम है करा जाए फिर। देवरानी कहाँ दीदी तुम्हारी दोनों जनी? देवरानी कहूँ का गई है, हमका लगा टट्टी गई सुबेरे उठी के। हाँ, काम चोर है बहिनी थोड़ा, काम चोर, उठ के निकल लेती हैं कि काम न बतावे। अब फिर हुआँ बतलाए बतलोई के 10 घंटा से आई हैं फिर। या तो हर घर के लीला है, देवरानी जेठानी में भी तो होता है। दीदी पानी थोड़ा और चलाओ, बासनवा खंघारी लई, साफ हो जाए जौने। हाँ चलाई थे, चलाई थे, लिया खंघारत जा, हाली हाली। सर्फे से नहीं धुले रहे का बच्ची? अरे दीदी, सर्फेन से तो धुले ना है बर्तनवा कुली। हाँ, काहे कि जब तक सरफ ना डारो बूसी मइहाँ, जब तक तिलौसी तिलौसी रह जात बर्तनवा मइहाँ, तब सारी तिलौसी कुली साफ हो जाई। आ थोड़ा ओमे निरमा डाल दिया तो ठीक रहत। देखिया भैया बाबू बहिनी लोग, देखिया, ये तनी देर से बाल्टी लिए खड़ी है ना, मगर इनके नंद भौजे बताओ, वही पूरे बम्बवा पर अगवाए हैं। बताओ, बताओ का करी हम, बताओ, चारी गारी दई मन करत। ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। ओ भाभी तुम ना लजाए हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना लजाए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे सासुल आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपना नेग हो। सासुल आवै चरुआ चढ़ावै, मांगै अपना नेग हो। ओ कंगन देने वो दिलाने में क्या बात हो गई? कंगन देने हो दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। गाना गा रही भौजी लोग, खड़ी बाल्टी लिए, इनका देखात नहीं ना तनी देर से। अरे मोटका दीदी, अरे धो लियो कुल बासनवा, तुमका बम्बई पे मिला रहा धोआवे कहीं, हाँ? अरे सरकारी बम्बा है, कुल गाँव वालेन का बम्बा। अरे वैसी अलगे धुर ले तू, खटिया वटिया ले तू, वही पर बासन रखी ले तू अपन धोए धोए वैसी मांजा तू किनारी है। अब मनई आवे बाल्टी लिए 4 घंटा खड़ा रहे। अरे तो का प्राब्लम है बहिनी, खड़ी रहो, गाना सुना रहे हैं, गौनई नीकी नीकी सुनाओ अपन, खड़ी रहो, मनोरंजन करो हमरे लोगन के साथ। अब भौजी लोग, अरे ना मनोरंजन करे के कहू के टेम हुए तो तुम्हारी तरह। अरे तो ना टेम हुए तो जाओ दूसर बम्बा देख लियो जाए। काहे दूसर देख ले मोटका दीदी? अरे ये बम्बा हमरे घर के बगल में ही है, हम जाई 10 किलोमीटर दूरी से पानी भरी के लाई। अच्छा बेवकूफ समझो हमका। जल्दी बासन भरावा हटाओ अपन, हमका बाल्टी भरे दियो। वही में लगाए इतना बड़ा भगवाना, और वही में धरिया बासन खंघरती बताओ, चाहे कहू आवे कपड़ा फींचे, चाहे कहू पानी भरा के आवे, सब बताओ ठाड़ी बेवकूफ बनिए। अब हमका रोटी दाना बनावे का है, आधा घंटा होई गई, तुम्हें भगवाना बासन भरावा ना धोई जाई है। वतनी देर से इंतजार करी थम कि धोए जाए, धोए जाए, अब का भरी, अब का भरी। गाँव नहीं गाँव भौजी लोग जुटी, कहू किनका देखाता नहीं, दुई के दुई जनिन कहीं कि कहू खड़ा है पाछे बाल्टी ली है। अरे पाछे नहीं, पाछे नहीं भौजी, आगे खड़ी हमरे। हाँ मनी आगे तो देखा के तो चाहिए तुमका कि अंधारी है मोटका दीदी। अरे थोड़ा तमीज से भौजी बात कर लियो, अपने नैहरिया आए हैं, नैहरिया, नहीं तो फिर ससुरे वाली फिर हमहू दिखावे जानी था अपने। नहीं तो भौजी लोग तुम का दिखा दिया हो ससुरे वाली? तुम ससुरे वाली दिखा दिया हो तो का हमका ससुरे वाली नहीं आवत का? लागत है मोटकई दीदी, ये लड़े के मूड में आई है, कब आए कह के घर का आए मेरी वा, या ना पूछा कह के घर का आए, बाप दादा का नाम जाने की जरूरत नहीं ना, हम काफी है ना। लंबई दादा की बहुरिया आई, लंबई दादा की नानी। थोड़ा तमीज से बात कर लियो मोटका दीदी, अपने मइके में तो का भवा? अरे भौजी लोग, हम तो तमीज से बात करे, मगर तुमहिन बिना तमीज से प्यासा हो तू, तो हम सोचेन तुम अगर ससुरे का अपनी ठोंकी रही तो फिर हमहू अपने ससुरन के निखारी। अब हम कुछ बोले नहीं मोटका दीदी, आपन बासन भरवा चुप्पे उठाओ, अब ऐसे निकल लियो साइड, आ हम भरी आपन पानी, और जाई अपने घरे। अरे तो इनसे कह दियो घरे जाइए, हम का हुआ अपने घरे हम इनका बुलाए के ले जाबे, इनका कोपा कार्य है। अच्छा तुम खड़ी रहा, देखो तुमका बढ़िया तुम्हारा दिमाग शांत कराई थे ठंडा। ओ भौजी झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। ओ भौजी झगड़ा ना मचावा, सब तुम पनिया भर लेना। ओ भौजी झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। ओ पनिया भर लेना कि भौजी पनिया भर लेना, भौजी झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। अरे पढ़े लिखे नहीं भौजी हमारी करे गंवारी बातें। अरे पढ़े लिखे नहीं भौजी हमारी करे गंवारी बातें। अरे रोब झाड़े अपने ससुरे का, पाई हमसे दू चार लातें। अरे रोब झाड़े अपने ससुरे का, पाई हमसे दू चार लातें। ओ पनिया भर लेना कि भौजी पनिया भर लेना, हमसे झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। ओ पनिया भर लेना भौजी पनिया भर लेना, हमसे झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। अरे पहिर के अपना साड़ी सूड़ी झाड़े अपन फैशन। अरे पहिर के अपना साड़ी सूड़ी झाड़े अपना फैशन। अरे पहिर के अपना साड़ी सूड़ी झाड़े अपना फैशन। अरे मारब दू चार लप्पड़ निकाल दे सारा फैशन। अरे मारब दू चार लप्पड़ निकाल दे सारा फैशन। अरे निकारब सारा फैशन कि भौजी तुम्हार निकारब सारा फैशन। हमसे झगड़ा ना, हमसे झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। हमसे झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। केतना पनिया भर लेबा कि केतना पनिया भर लेना। हमसे झगड़ा ना मचावा, चाहे पनिया भर लेना। मोटका दीदी, या तुम ठीक नहीं करतू, जौन सुनौतू है। अरे भौजी गुस्साई गई का? तुमका मनोरंजन कराइत रहन भौजी हो, गाना सुनाइत रहन तुमका। कूल कूल होइ जाओ भौजी, कूल कूल, दिमाग थोड़ा कूल कूल होइ जाए फिर। वाह री दीदी, मजा आ गवा, मजा। 2 मिनट शांति से भौजी खड़ी रहा, अब्बे देखो पूरा बम्बा तुम्हारे नाम करे देत है, ठीक है? फिर जतना मन हुए, जतना मन हुए, बाल्टी भरी भर लई जाओ, चाहे पूरा घर उठा के ही बम्बा पे धर लियो, चाहे कुल बासन धर लियो, चाहे कपड़ा फींचो, चाहे जौन चीज करो फिर। देखे भैया बाबू लोग, चोरी का चोरी, ऊपर से सीना जोरी। अच्छा धोए भई हुआ बसनवा तो निखरा जल्दी, हम धोई। का धोई है भौजी? तुम तो बाल्टी लेके आई खाली। अरे धोई नहीं, मने पानी भर के लई जाके है रसोइया में, यहाँ चाउर चढ़ाए आना। बिना पानी के चाउर चढ़ाए? लंबाई दादा के यहाँ खाऊ तो का? झूरी चाउर? हमसे कानून न करो मोटका दीदी ज्यादा। एक तो ऐसन हम अपने ससुर से बहुत परेशान रहित। हाँ, मुंह न खुलवाओ हमसे। काहे का परेशान रहतू? हम लंबाई दादा से बात करब ना कि तुम्हार बहुरिया काहे परेशान रहत। नहीं, हमरे घरे मोटका दीदी तुमका आवे के जरूरत नहीं ना। कृपया करो कि हियाँ साइड होइ जाओ, हम पानी भरी लाई निकी तर से आ चली जाई। क्या बहिनी, भौजी, जाई तो निखरी के बासन हमार धोए गे। चिंता न करो, टेंशन नहीं आओ ना। अब देखो, बाहर करे दे कुल बासन, अब भर लिए जतना बहना के हुए। दीदी जल्दी हटो भाई, ये भी कानून करत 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 1 घंटा होइ गई। हमार हुआँ लड़िका सब बैठे रसैया तरे। रसैया तरिया बैठी? मने रसैया के पास बैठी। का जानी कभी ससुरे में रहती हुइहैं, ये तना कानून हियाँ मइके में करती। अरे बहिनी बिटिया ही मोटका दीदी, तुमका तो बढ़िया अच्छे से रहे के चाहिए हियाँ। लड़ाई करे या भौजी लोगन से। मने भौजी लोगन से हम नहीं लड़ाई करेन, भौजी लोग हमसे खुदे लड़ाई करा करती। लड़ाओ लड़, लड़ाओ लड़ लगाए रहती। परेशान रही अपने सास ससुर से, आ गुस्सा उतार दे नंदन से। नेवता देत है, गोटे के बियाहे में आ जायो। नेवता तो हबे करी लंबई दादा कहिया, आ तुमहू आ जायो। हम अपनी तरफ से बताए दे तुमका। अतनी देर तक का तुमका परेशान कीन है, 1 घंटा, आ तुमका चार पांच रसगुल्ला ज्यादा खवाई दे अबे गुटके के बियाहे में।